हम है यूपी सुल्तानपुर के और ई हमार बौचट लाल चेला है और हम बहुत बड़ा यूपी सुल्तानपुर के गुंडा है। तो आज हमरे सब के पास कुछ बा ना है, तो हम सब सोचत है कि कुछ लूट पाट कर लिए जाए। तो चेला, कुछ रखे उखे यार धन दौलत? का रखे, पीछे घुमा घुमा गांड मार लेने हैं, को ए यार, अबे 85 रुपये, 285 रुपये कमवाए तब। ओमन का, ओमन बिल्डिंग थोड़ा खड़ी कइले, कंपनी खोल ले बड़की। पिए भर के बात है। हाँ, पिए भर के बात हो का, बस ये करबे और कुछ नहीं। अच्छा, छोड़ा, कुल बात छोड़ा। हाँ, देखा। हम जात ही, हाँ, तू ही बैठे, हम आवत ही, ठीक बा? हाँ, जा, तोरे लायक बटबो के जा। तुरंत चाप देब, निकाल, पहले निकाल। मान ला जैसे ना दे तो। अरे, तुरंत चापब कह दे ना। भैया, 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 यार, ये जिन मारा, आड़े, आड़े मारा। चल, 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 चल। मालिक अबे तक हमरे आन ना है। लागत पैसो ढेर पाइन भाग उतना। का हो? क्या देर लगा दिया? अरे यार, कुछ देबे ना करे, तोकरे पास कुछ है ही ना रहा। ए, लेहा तो ढेर लेहा, देखे हम। कुछ ना पाए यार। कोनो वाला जाके वहीं पेलस खूब। अरे यार, ये गुंडा कुछ बुला ना के बा। गुंडा तो अरे, आ देखा, दो मिले बैठे हैं। बैग वैग लिए ना सारे? बैग वैग ले हैं। हाँ। वहाँ माल पानी सही से रखे हैं, लागत है। चला देखी। अरे चला, चल देखे हैं। जानता है? जैसे पहुँचब ना, वैसे तुरंत ही हम आगे आगे चल, तू पीछे पीछे रहा। पहुँचते मान जानता है, बंदूक लगाई दे और कह दे हाथ ऊपर। ठीक? हाँ, ठीक। हाथ ऊपर। अरे सारे हमारे भाई चापे कह रहे हैं। तुरंत कह रहा हूँ, पर तुरंत गन लगा दे खोपड़ी पे। अरे हमारे कह रहे हैं। हाथ ऊपर। इतना। हाथ ऊपर। No, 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 no. बंदूक, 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 बंदूक। हाथ ऊपर, हाथ ऊपर, हाथ ऊपर। अरे, ऐसा गुंडा है, बहुत बड़ा गुंडा है, जौन हो निकाल दे तुरंत। अरे, काल चाहिए तो होगा। यार, जौन रखे है, वो निकाल दे। मार सुना। हमार जिला है सुल्तानपुर, घर है मुरारचक, पोस्ट है बरगोत्री, यूपी गोंडा है, कोड है 222302। जाना, बहुत बड़ा गुंडा है मेरे से। हाँ, सर, बता सारे पूरा जौन है। आई ले, जौन बता कार्ड, आधार कार्ड खोल दे, दे, दे निकाल। तू ही तो आगे बताया है। अरे राजू, हम तो कल जौन है बताए कि सुल्तानपुर गोंडा, तू जौन है अपन पिन कोड एड्रेस कुल बता देबा। घर में घुस जाए तो। अरे ना जानते, चल, चल, चल। ना, ना, आधार कार्ड बताओ दे इनको। अरे सर, पूरा एड्रेस दे दे तू। ए, बैगिया लेके भागा ना, जौन बाबू है ना मिले। जाई कमाई धमाई हमारी जा पर। हेलो फ्रेंड्स, तो गाइस कैसा लगी आपको हमारे सस्ता गैंगस्टर वाली वीडियो? अगर वीडियो अच्छी लगी हो तो लाइक करो, कमेंट करो और चैनल को सब्सक्राइब करो। बाय।